भैया, कबरिया बनावत हैं, जेकर से आए हो ठेकेदार? हाँ, आए, आए, आए। अच्छा, ठीक है। नमस्ते साहब। नमस्ते भैया, नमस्ते। बैठा जाए, बैठा जाए। का काम है? अरे साहब, ऑफर ऑफर है कौनो, कबर बनवावे रहा। हाँ, कबर बनवावे लिए ऑफर है भैया। देखाओ तनी। हाँ, हाँ, ठीक है। ई जौन सादा वाला कबर है भैया, ई आपका यहाँ पड़ जाई 7000 रुपया में यहाँ। हाँ, हाँ, ठीक है। अब इनमें कबर रही और अगल बगल मने हाथ एक हाथ मने सफा जमीन पइबो, बाकी ऐसे अब और कोनो हमरे पास गुंजाइश नाहीं है। और जैसे ही एसी वाला कबर आप बनवावा जात है, तो एक रुपया पड़ जाई आपका 50,000। 50,000? हाँ, 50,000। जैसे 50,000 में यहाँ, जैसे जो मुर्दा लेटावा जाई, ओकरे चारों तरफ एसी के व्यवस्था कर दिया जाई। हाँ, एसी के व्यवस्था रही हमरे पास। ये ऑफर है हमरे पास। और ऑफर अगर आपका देखा चाहे हुए, तो जैसे एक और ऑफर है हमरे लगे। कौन? ओकर रुपया पड़ी आपका 60,000 भैया, 60,000। 60,000? हाँ, 60,000। तो में ई रही कि जैसे ई जौन हमार लेबर गारा मसाला बनइहैं, तो ओमे ई नल के पानी ना पड़ी, तालाब के पानी ना पड़ी, ओमे फ्रिज के पानी डाला। हाँ, कि एकरे लिए बाद में यहाँ कबर में कोनो दिक्कत ना पड़े। अब इनमें भैया, जैसे आपका अनपढ़ गंवार लेबर हम एको ना भेजब। सब हमारे लेबर जितने हैं, पीएचडी किहा हैं। पीएचडी? हाँ, सब पीएचडी किहा हैं, पढ़ा लिखा लेबर है, सबका भेजबे। और फ्रिज के पानी, और जैसे दोगा जहाँ मारे के होई, जैसे कबर मा जैसे कहाँ मसाला नहीं चिपकत है, तो दोगा मारा जात है। ओकरे लिए हमरे यहाँ आरओ के पानी पड़त है। आरओ के? हाँ, आरओ के पानी पड़त है। अच्छा साहब। हाँ, अब अगर ऑफर सही है तो आप दाम दुकान करो, ओकरे बाद में यहाँ परसों हमार लेबर पहुँच जइहैं आपके लगे। लाओ, कुछ जमा करे क होइ, जमा कर दियो। साहब, या तनय है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। गरीब आदमी साहब। तो 50, 10, 60 रुपया है। हाँ, और सब साहब बाद में यहाँ दे दियो, जब बने के बाद में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। जब कबर कंप्लीट हो जाई, तो आप दे दिया जाई। ठीक। जाओ, हम परसों लेबर हम भेज देंगे। आपका यह देनी 60 रुपया। जमा लिख दियो साहब। हाँ, जमा 60 रुपया जमा होइगा है और परसों हमार लेबर पहुँच जइहैं, हमरे काम में कोनो दिक्कत ना पड़ी आपका भैया। साहब, बनवाए दिया जाए, गरीब आदमी साहब। ठीक, ठीक, ठीक। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते।